साइकिल पे चढ़ा बा नंबर, चेहरा पे पूरा दाढ़ी, हल्ला बा बा चौतरफा, आई कबाड़ी गाड़ी, आई कबाड़ी गाड़ी, आई कबाड़ी गाड़ी। लोहा, टीना, प्लास्टिक, जूता, चप्पल, पुरान ट्रैक्टर, चक्की, सोना, चांदी होय, बिचाऊ आय के मलिंगा कबाड़ी वाला भैया। अरे भौजी, कुछ हा टूट फूट, पुरान दुरान, गहना गीठी, कौनो चीज हो बतावा, चूल्हा चक्की। आइ के कबाड़िया वाला मलिंगा। हमसे अच्छा कबाड़ी कहूँ न पउबू। अरे भौजी, निकलतिया कि नाय? कबाड़ न देबू, होइ जाई मारा मारी। दुबारा है गाँव न पउबू मलिंगा जैसा कबाड़ी। आइ के मलिंगा कबाड़ी, रुक जा, उनके मुँह चार तसला मारी। भौजी, घर में कबाड़ वाड़ है, लाओ मलिंगा के मुँह मारी। वही पछवाड़ा टूटा तसला रखा बाटे, जा लइ जा, ओका बेच द्या। चलो। अरे नैया डोले बटैया डोले करी हैया डोले रे नंदी मटकी मटकी पिया डोले डगरिया। अरे हटा, हटा, हटा। मुनम चाप देबे का हमरे? अरे चापे ना आई, एका बेचे, कितना देबे? अच्छा, अच्छा, बेचे आया, लावा देखी तो। भैया, का 5 रुपया मिल पाए? ठीक है, एठी चिज्जी मिल पाए, कहा दई दी। नहीं, नहीं, मैं भौजी कहीं चाय नमकीन लेके आया। भैया, चाय नमकीन? चाय वाय नाय बेचित, सिर्फ नमकीने बेचित है। ले खो ले ना जा। ये वही तसला क सिर्फ एक नमकीन मिल पाए तोहका। पहिले बतावा, का वजन कइके लेबे कि अइसन लेबे? जैसे देबे वैसे लेबे। हम तो कहत रहे हैं, हियाँ आवा, हम तो कहत रहे ना कि जाते भौजी वाला गहनवा वहनवा जौन खराब पुद्दन होत लेत उते, बियाह में तोरे भैया फ्रिज, कूलर पाए रहा हुइहें, रच्चो खराब हो लेत आवा, भौजी तोरे अंदरवा हाँ जान न पइहें। नाहीं, हमारे भौजी जान जाइए, उनका बहुत मरी हैं। जा सारे भाग। ए, सुन, सुन, सुन। ले, लोट ना, लोट ना, लोट ना, चल, चल, ता तौल देते, रुक, रुक। तौल देते, तौल देते, रुक। रुक, ता तौल दी, तौल के लेबे ना। रुक, ता तौल दी। रोवे काहे लागत है बे? नफस दूर की जता रोवे लागे। तोरे इतना बड़ा होइ गया यार। हाँ, तौल देत ही। चला। दुई चिज्जी देबे एक है। हाँ, हमका तो ये चीज दुई दे। दे। हम ना, हमका ना ले जा। हमें एक, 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 एक ले। ले, चुप रहो। हाँ। एक ही एक लेबे, एक ही एक लेबे। बोल ना पावत है, छौना ऐसे रोवत है। पकड़। हाँ। जाने कैसे सारे पैदा होइ गया तू। पकड़, महतारी बाप का पछतात होइहैं। चल, जात ही। जा। भौजी हो, तुहूँ खाबू, दू ठी नमकीन देहे हैं। नाहीं, हम ना खाबे, लड़कन के दे दा। ठीक है, चला सब मिली ले। चलो। और भैया, राम राम। अरे, कुछ बिक्री उक्री भा कि नाहीं? हाँ, हो गया है जो। समय बहुत मद्दा चलत बा यार, कुछ समझे में ना आवत बा। असल निर्वाही धाने ओने चलती है ना। चलती है। चल तई हम तो बीसापुर, मोहम्मदपुर, वहरी मझले गाँव चला गए रहे, भपटो। एक दाँव होई कि चला आया ही, यूँ चहरम यहरिया कैली, लई चलती प्रतापगंज बेचब, मारब पौआ, खाए पी सोउब। ठीक है, चलता भैया, चला बेच ले तू, आए। हाँ। आइल बा उचहरा में पहिला बार, कबड़वा दई द्या हे सरकार। आपके मोहल्ले, गांव, शहर में आ गया भैया मलिंगा कबाड़िया वाला। ए, कबाड़ी, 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 कबाड़ी। ला, ला, कबाड़ी, ला, ला, ला। फिर कबाड़ी बोले रे? तो का? हाँ। का भा? अरे नहीं के तोका कबाड़ी नजर आवत ही? तो तोरे बाप के उमर के ही, दादा ना कह पावत हा। बाप के उमर का तोका दादा कही? दादा का, पापो कहि द्या। हाँ, कबाड़ी वाले बहुत ज्यादा होता, हमका लगा था तुम्हार और खवासा हमरे गाँव में आया, जौन जौन पैसा बनता है कर द्या। ला। ला कबाड़ी। पैसा? 2 रुपये मिले कै? हम 2 रुपया ना लेबे हम। 2 रुपये ज्यादा ना लेने ला सामान ले। उ पान ठिबा हमका 5 रुपया दे। 5 रुपया? चल ठीक है, ले भाग। कहाँ रखे रहे है? हाँ, रखे रहे ही में, जा भाग। सारे एक से एक मनई मिल जाथिन बहेतू सारे हमका। उचारा वाले, घास ना उचारा खेते में, आइ गे बढ़िया मलिंगा कबाड़िया वाला, जौन चीज फ्रिज, कूलर, टीवी, एसी फालतू होय, लावा हे भौजी। अरे निकला बहरवा, का लाई पीसत यहाँ तू, अउबू? ए चाची, भौजी, आवा, शर्मा ना। देखा कबाड़िया वाला आइ गया। ए दादा, दादा जयराम। जयराम। का दादा, का पहटत है? हंसिया तो आए हो। तू निर्वाहे में जुटा है साई। अरे कुकुर बधियावल तय राजू नहीं के। का करे के चाही? कुत्ता बधियावल। कुत्ता बधियावल के? हाँ। ई पहली बार सुनत है दादा हम तो। हाँ। का दादा, बहुत खुश लागत हा। हाँ। हाँ, आईपीएस के नौकरी पाई गया ही हम, आई के नी। का दादा, आईपीएस नौकरी पाई गया? और का? अरे, हम बीए, बीएससी कइके देखता, कबाड़ बेचत ही। कबाड़ बेचबे करबे, तोहरे उहे मुकद्दरवे में लिखा बा। हमरे मुकद्दर में इहे लिखा बा। हाँ, मोटकाए से, मोटका। पता किस ना है। अरे राम राम, हे दादा, हाँ। सुना, सुनबा, कबड़वा तू देब्या? ना, हम मालकिन ना हो, वो साइकिलिया दई देते हैं। काहे दई देई? हम दई दे, अरे जोन दूसरे के धन आटे अरे हो। जोन होए दई दी, जानता? क्या उसका हम ना हम? का करे कहबा तू, हम हइये अरे ना। दई देते आ। हम हमार जोर ना ही ना। तब के का जोर चले? अरे जेकर धन आटे ओकर जोर चले। तोहार ना होए? आ दई देता, बेच देता, लइ चला जाए, क्यों ना देखात बा? नाही, नाही। हाँ। ये देखे वाले बहुत जने हैं। नहीं क्यों बताए ना? नहीं, बताए गई है कि। अरे हम प्रतापगंज बेच अरे आऊ। खाए रहे जो मुँह बताए दे कि घरे खाए हैं। हाँ। और का? अरे दादा, तू देब्या ना लागत है। नहीं। बहुत साथे खिलाड़ी है दादा, हम मानब देब ना। जात ही फिर ना देब्या। हाँ, का जा, करी अब? जा फिर हाँ, जा। जात ही। आइए कबाड़ी वाला, आइ गया, आइ गया। जल्दी, जल्दी आइ जा, जा, नहीं जात ही अब हम घरे, समय होत बा। आइ जा कबाड़ी वाला, हे लड़का। गिर गए, गिर गए। ला भैया, ला, ला, गिर गए, गिर गए, ला। आ लड़का बच्चा। भैया, भैया, कबाड़ी है, चला कबाड़ बेच लिया। चला। चला। कमरिया करेला पालाप, लाली पाप लागेलो, तू लगावेलो जब लिपस्टिक, तू दे दयारा डिस्ट्रिक्ट, जिला टॉप लागेलो। कमरिया, कमरिया करेला पालाप, लाली। दादा रुका, कबाड़ी वाले रुका, कबाड़ लेके आवत है, रुक जा। खेला आर पार होए, फिर चाहे जौन सरकार होए, निकले AK-47 चांदी के तलवार होए। जब मलिंगा कबाड़ी से भिड़ब्या, तो सीधा ऊपर जाब्या, कोर्ट कचहरी बाद में, सीधा खाट पे लटके जाब्या, सीधा खाट पे लटके जाब्या, सीधा। आवा छोटू, आवा, आवा भैया, आवा। तोहरे लगावत ही दादा, और केहू लगे ना जाते ही। ले दादा, कितना मिल जाए एके? साला, एका बेचब तो 5000 मिल जाए, एका केतना बताई? चला बता देत ही, लड़किया आटे। चलो। भैया। हाँ। 10 रुपया कहा है, खराब होइ गवा, देखता, 8-10 जगह पंचर है, कौनो काबिल तो है ना। 10 रुपया और बढ़ा दे दादा कुछ। नाही यार, ना मिल पाए बच्चा। अच्छा, मुन्ना, ले ले। समझा करा बाबू, ले ले, तो ले ले। कर दी थी यार। हाँ, कौन वाला दी? हमका ई वाला द्या। ई वाला? हाँ। ले। ऐसे तोरी खान मिल जाए ना, हम घर बनवा ली, एसी लगवा ली लेटरिनिया में, जानत है? बरसात के मौसम में इतना चाहता। का भा हियाँ बात है, हम एक ही मलिंगा कबाड़ी, एक ही चला जाएंगे। का दिक्कत बनाए, एक ही चला जा। भैया, आज बहुत सामान पाई गया ही, 4-5 हजार सामान पाई गया ही, माँ नमकीनो उमकीनो सब बच गया बाटे। आज यह मना कहत बा, खूब नाची और खूब गाई, खूब गाई, खूब नाची। साइकिल पे चढ़ा बा नंबर, चेहरा पे पूरा दाढ़ी, हल्ला बाबा चौतरफा, आई कबाड़ी गाड़ी, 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 हल्ला बा चौतरफा, आई कबाड़ी गाड़ी, आई कबाड़ी गाड़ी, आई कबाड़ी गाड़ी। भाई लोग, अगर आप भी चाह रहे हैं कि मलिंगा कबाड़ी आपके घर पे भी जाए कबाड़ खरीदने के लिए, तो उससे पहले चैनल को लाइक करें, सब्सक्राइब करें, ठीक है भैया? जाबा कि नहीं? हाँ भैया, जाबे। एकर पहले चैनल का लाइक करा, सब्सक्राइब करा, शेयर करा, दबाई करा भैया।